अरे देखी हमार बहिन का लियाइल, हम ना देखी? ले देख ले, 10 रुपया के राखी लेके आई, और का लेके आई? ए करण के पापा। का हो? हमें 5000 रुपया दा। 5000 का करबू? अपने भैया के चानी के राखी बन्हवाउब, का करम? हर साल तो जौन कि 25-30 रुपया का राखी बान्हत रहू, ए साल जौन कि चानी के राखी बन्हबू? जिंदगी भर ऐसे ही बान्ही का? ए साल हम कुछ अलग बान्हब। 5000। 5000 ना रहल हमरे पास, 500 रुपया है, ठीक है, वह लेके धीरे से निकल ले। हाँ, तो निकल ले, फिर सोचले रहे। का सोचले? हाँ, सोचले रहे, समय बताई का सोचले रहे। हर साल लेके जइबू जौन कि 5-5 हजार रुपया, चाहबू तो 500 में राखी बांध देबू। हाँ, तो तोहरे बहनिया 500 में राखी बांध सकेले। हमरे बहिन के हमेशा कुछ बोलल मत कर। हाँ, ना बोला तो समझ जा, हमें 5000 दे दे, हम बोलबे ना करब, ना तोहा बोला, तोरे बहन के बोला। छुछमाछा नहीं सवतिया उन्होंने, अगर हम बोला जाए। हाँ, तोर धन दौलत लेके जालिन ना, यही से ढेर बोलत है तू। नहीं, छुच्छा जालिन। का दी है? का दी है? घर दिल दे दी का अपन? एक साड़ी दे दे है तो मालूम देत है कि पूरा घर का धन दौलत उठा के दे दे हैं। ज्यादा पचगिरी मत बतियावा ना। केकर पचगिरी? हाँ बहनिया, ज्यादा पचगिरी मत बतियावा, हम पागल ना है। नहीं देखी ना तोहर या के। लेकिन हमरे बहिन के देखली तो तू पागल बन जाली देखली। हाँ, हम पागल है। हाँ? ऐसे तोहर बहिन है कुल चला के। साल भरे में हमार सबकर बहिन एक बार आई है तो मेहरारून का नौटंकी शुरू हो जाई। ऐसा लगी कि जैसे इनके जायदाद में से आधा हक बटाई के लेके जाते हैं। हम साल भरे के बाद अपने भवा के जाइला। का हमार रोज पड़ाला का? अपने बदे कैसन पिरात ह? साल भर पे इनकर बहिन आवलिन। आ हम कहाँ हर महीने जाला राखी बांधे? हर महीने रखिया बांधे ना जाती, नैहरवा तो हर महीने जात है तू। देखा, हमार दिमाग मत सनकावा, 5000 रुपया हमें मने के नहीं देता, तोहार बहिन छुछमछरे के नहीं आई, ये राखी बनवाया, चाहे जब घर लदाई दिया, चाहे जवन मन तवन कर दिया, कठार दे दिया, हमसे ना मतलब है। हाँ, तो जो तू अपने भैया से ले लेना, हमसे का इतना है कहत? तोहार बहिन तोसे लेके तब राखी बानी? तो 500 को तो रखिया बांध सकली, जितना तोरे पास हो। नहीं, हम 500 में न जाब, हमें 5000 चाहिए। हाँ, तो बैठ तब, आज कहीं जाए के ना, हमार बहिन आवत हुआ, तनी उन्हों के देखभाल करबू कि जइबू अपने नैहरा? हर साल जब हमार बहिन आवा खोइया, तब तू एक झोला उठैबी, धीरे से लुगरी दाबे निकल लेबी। निकली देबी, निकल लेबी। ऐसो कहीं ना जाए क हो। आवे दे, देखा तो गुस्सा नहीं उतारब भेंट घाट कई के तब जाए क हो। बड़ी निक कहे न से भेंट घाट करे तब हम जाब। भैंसी के नहीं चल दिहे, जब मन ही तब चल दिहे। अब राखी बन्हावे हमें जुड़वावे, राखी बन्हावे के लूटे आवा रही है। जितना बच्ची तू बोलत है न, अगर दूसर केहू बोले होत हमरे बहिन के ना, तो यही ठन आज समझ ले हॉस्पिटल में जात। हाँ, तो तोहू समझ ले, जब 5000 दिलम तू, तोहर नानी माई आए होतिन ना, और दूसर के खोले होते तो वो हॉस्पिटल में जात, बाहरे ना जात। अरे, हो देखो, देखो, बहिन आवत हो। जा गिर पड़ा, गिर पड़ा। आँख तो फूट गयल। चल तनी छुछमछरी। ननद के देखत देरी नहीं, आँख फूट जाला। आवत है, छिनराव नहीं तो। राखी बान्हा आवत है। मुँह बंद कर। 10 रुपया के राखी लेके सब चल दे हैं। और आज हम बान्हा ही हैं। बहिन आवत है, ऐसे ही उल्टा सीधा बोलबी। बहिन आवत है ना, बहनोई आवत है। 5 रुपया के राखी लेके आवत है सब बतिया। भैया गोड़ धरत ही, भौजी गोड़ धरत। चला अच्छा, गोड़ मत धरा। आवल उहाँ लूटा पाटा कि हाँ, आवल गोड़ धरे हमार, तू बड़की निहाल करे आई। शांत रहती तू। जा। झगड़ा हमसे भला कि हमरे बहिन से भला हो? जा यार, दिमाग मत खराब करा, जा यहाँ से। बैठा बहन, बैठा, बैठा, बैठा। बैठा नहीं, बैठे तो बड़ी बुराई हुई है, जा यार। अरे, हर साल 10 रुपया के राखी लेके आवली। अरे, ती हम अपने भैया के बदी इतना मस्त गिफ्ट लेके आई है। हाँ, देखा 10 रुपया के राखी लेके यहाँ डब्बा में बंद करके, चुप रहा, हटा, हट, धरा, चल निकला यार, हटा यहाँ से, जा, देख से लुए गोड़े चल जा, हटा। बाप, कैसन भौजाई मिल गई ले बापा। का लिया आई सौतिया? कहाँ? कहाँ? अरे देखी हमार बहिन का लियाइल, हम ना देखी? ले देख ले, 10 रुपया के राखी लेके आई है, और का लेके आई है? करे, ई 10 रुपया के राखी है, ई तो डायमंड के राखी है। ये करण के पापा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई है। हम ना जानत रहे कि बहिनी इतना महंग राखी लेके आ रही, हम बहुत पछतात हई, माफ कर दा हमें। हमेशा तू हमरे बहिन का अपमान करेली ने, जितना हमरे बहिन के तू देहे न होबी ने, ओकर 100 गुना जोड़ के आज हमार बहिन लेके आइल डायमंड के राखी। हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हम ना जानत रहे कि तोहार बहिन। सोच के देख, अगर एकर कीमत अगर मार्केट में पता करे के रही तो कितना महंगा होई, कम से कम 10 लाख रुपया की होई। आज तक तू इतना देहे न होबी। अरे, अपने ननद का मान सम्मान करे सीखा हो। कहत है, अब गलती होइ गइल, माफ कर दे, हम अब ऐसे कब्बो ना करब दीदी संग, कब्बो ना करब, माफ कर दे हमें एक बार। ठीक हो, हम तो माफ कइ देत ही ला, और जा तहूँ अपने भैया के तोहार जोहत होइहैं, ठीक है? जा राखी बान्हि आवा, ठीक है? चला, हम तोहन लिया के चलत ही ला। बहुत पछतात है हम, जान जा, हम ऐसे कह के, अब ऐसे हम कब्बो ना चला, घर में कपड़ा उपड़ा पैक करा।